पहुँच गया है, तो दू ग्राम तेल बताए लिए। चलिए देखी का हो। नमस्ते दीदी। नमस्ते भैया, केस? अरे बस ऐसे चला आए हैं। और सब भले हैं? हाँ, सब जियत हैं, कहा सही। और हाल चाल सब बढ़िया है? हाल चाल ठीक है। कैसे बोलता भैया, का मर जाए, सब जियत हैं? ना, ये तनी जबकि हमारे इसमें ना पियरवा बहुत माहू लाग गया, पियरवा भराए ना। अरे भैया, अबकी पियरा खेती बढ़िया रहिस हे। ना, तोहरे खेती बढ़िया भय है, हमरे खेती की पियरा गड़बड़ा गया। अच्छा, फिर जाई पानी वानी लाई? हाँ, पानी वानी लावा, सरसेटा काम हो तो मंगवाए दी। सरसेटा का होई? हाँ, सरसेटवा भा है। भा है पियरा ना। पियरा भा है? हाँ। चला, कौनो बात नहीं ना, दे दो आधी आधी बोरिया ले जाबे बोरिया। हमें ये कहते कि कम भा। ना लागत भैया, बहनी बिटिया के से लेके चाहिए। ये वाली बात नहीं ना, अरे एक सुन के धनवा हो लौटा दे। लौटा दे। देखा घरे अगले बार देखा गेहूं दे रहे हैं ढंग से का पहुंचा नहीं, माई कहीं 2 किलो दे रहो बिट्टी। समझ ना पाऊ। हाँ। तू देखा तो आए कि ओमे गलती रही। तू जौन गेहुआ दुहू ना, हाँ। ओका धोए बने के दे रहू। अरे धोए रे, कम सूखा रहा, हमके दे दे तही। लाई के रस्तों सब सूख गवा, नान नान होई गवा, हम वही बहाए दे हे। का करी, ओका लगे बेइज्जती करवाए थी, वो देखा दे हे, आए के जौन वो चार मनई देखा थे, का कहते हैं? का कहते हैं, ये सब भैया तो नीक ना लागे। चला, कौनो बात ना ना, ना दुई बोरिया हो, एक्के बोरिया दे अब की अगर पियरा देबो करब ना, तो तौलिन के देब। अब की झुरवाए, हाँ? झुरा गया तो हम का करी? झुराई जाता। अब के किलो तराजू लाओ, सब तौल के तबे देब, खूब झुरवाए बनवाए लेब, तबे देब। हाँ, झुरवाए बनवाए ले, ओकर तीन, सुना, कम से कम 25 किलो ओके उ काट दो, झुराए से कम होत है। 25 किलो काट के दे दू, हम ले जाए, दे देब, जोख ले। चुप रहा, बोला जी, बैठे जाई, पनिया ले जाई। हाँ, पनिया लाओ और कुछ बिस्कुट उस्कुट ले। हाँ, लेके आओ। का हम मजाक मारा आई थे, ऐसे आई थे, जौन दे थी ना, लग जाए रस्ता में बेच दे। ये जुगाड़ से तो होबे करी थे। अब महीनों जात रहे, तेल कम है, पियरवा बेच ले, जुगाड़ से तो आई थे। ठीक बा, जा लाओ, पहले बिस्कुटवा कुछ खाए होली, फिर बताई। भगवान के सुबह का होई जो ई लोग मारे हैं। ये गदेला अच्छा जुड़ गया ये। बतावा, इन धरे रहे, सब खाई के। जाई देखी कतो उनके पाई माई खिए से ले आई ले। बोरिंग के लबू का पनिया? इतनी देरी से लगाते ही पनिये नहीं ले। अरे हम पियासो वही। ए भैया, बैठे ना, पनिया लावत है। अरे इतनी देरी से तो बैठा रहे, अबे तक बताओ, चार पाँच टाइम खाए के नंबर आए गो, तबे तक तो चाहो पी गए होई। अरे बिस्कुट ना है, गदेलवा खाई के जाई, देखे आई लेता ही। कौनो बात ना है, परेशान जिन हुआ। तू बिस्कुट लाओ, पनिया लाओ, पी ली, पैसो दे दा, बिस्कुटवा रस्तों में खाई ले। अरे इतना अच्छा लगा था भाई, ज्यादा माई है बताऊंगा कि गए दी इतने बिस्कुट ना दे। पैसो देबू तो हम कुछ ना बताओ। ना आए जाते लिया, पैसा वैसा ना दिए। ये यार, हम सोचे 10 रुपये वाला है ली यार। अच्छा माई, अब क्यों दो पाई गिरहू काम भरे ना? हाँ। कहा थे माई, बिस्कुट रखे हो, वो काय काट रही? हाँ, रखे तो वही। दे दे तू एक पैकेट माई। का दे दे तो का सबका बिस्कुट? ले जा तू, दे तू एक को दाई का। ए माई, अभी केस बोला तो वो घरे ही दे ताई, अब कैसे बिगड़ जा रही है? का करी बिगड़ न जाई, हर दाई ये लगाए रहत जा तू। ना देबू फिर? कहाँ से देबे? देब, लेकिन हमका लाके दे तो देब, नहीं ना देब, हमरे बिस्कुट नहीं दे। रहा के जाते अपने में यहाँ दीदी उन्हीं से मंगा लेबे। जा मंगा। ये बुढ़िया चर्चा रही है। बतावा, एमे सबके हिसाब कइ के रखे हैं, खरबोटी से 560 रुपया ले गया है, भैंसी इतना ले गया है। हमका पानी पिए भी नहीं, इतनी देरी से बिस्कुट नहीं लाए पाई। अरे कहाँ गऊ दीदी, आवा पनिया लइके, बिस्कुटवा पाए हवा, चली आवा। का बताई? चुप रहा भैया, ले आवत है, काहे हल्ला मचावत है? अरे भुखानो वही। हाँ, पनिया पी ले, खनवा बनौबे करा। अरे पनिया पावत तक भुखिया और बढ़िया के पहले अबे तक पानी पी, फिर तो आज चाय, नमकीन, आ गया पापड़ सब उपाड़। मिले, सब मिले। का जनी कब मिले, हमका तो लागत आज जाए के पड़े। रुको, अपने दीदी के भेजे थे दुकान से, ले आवत, माई बिस्कुट बना दी। वाह, ऐसन व्यवहारे बा कि जान तवा के मांगो नहीं मिले। जा भेजा उनका दुकान से लेके आवा, बहुत भूख लागी है। गुस्सा बा। इतना कमा दिया है, इतना जने हिसाब लिखे हैं, तबो नहीं ला पावत दिया है पैसा। ए दीदी, दीदी, अरे उठा तो, अरे उठा, हमरे भैया आए हैं, जा तू दुकान में बिस्कुट लेता हूँ। उठा जल्दी, कब्बे से आए हैं तो कम देखबे नहीं भए, सुधि नहीं भए हमरे। जा बिस्कुट लेता आवा। लाओ पैसा। पैसा ना आया दीदी, छुट्टा जा लेता आवा, वैसे लिखा दो खाता में। तोरे कबो नहीं पैसा। जा, कब्बे से आज बैठा है, जल्दी लौटू। देर जिन लगाऊ। ए, कहाँ जात यहाँ हो? छूटत ना, तेरा पियरवा पिटा दे। पियरवा पिटा ले? हाँ, रख के पिटा ले। लाओ, खाना लेकर ला, पीछे का हम ले लेते हैं। जल्दी चल, चल, चल। कहाँ जात रही हो? कसम नहीं। कहीं पिटा ले भाई। जात रहे तो बता दो, पिटा दे। हम कहे रख के पिटा दे। जाओ बाबा, ये लाइट धरा तो पीटी। हाँ? हाँ, लाइट के ला पीटा। बतावा ले, इतनी जून होई के, भूख तो बहुत जोर लागी है। अबे बिस्कुट।